दुलहिनिया, ए दुलहिनिया, लाव खाई ले खाना, भूख बहुत तेज लाग बा। कहाँ बाटी बिट्टी? कौनो सुनते ही नाहीं हन, का बताई, बहुत तेज भूख लाग बा। कहाँ गए रे बचवा? ए दुलहिनिया, कौनो को नाहीं सुनात बा। सबेरे से खेत में खटत खटत थक गए, का बताई। बाबू खाना माँगत है, न इन्हन सुनता ही नहीं, दुई मिली यहीन। देखी तो। का बाबू? देखत हा बचवा, दुइ दुइ पतोह हइन, बोलावत है, सुनते ही नाहीं, कब से भूख लाग मरे आए खेते में से। रुको, हम बोलावत है बाबू। कहाँ गऊ हो? ए, निकला जल्दी। का भा? बाबू कब से खाना माँगत है, न सोवत हो। खाली हमहिन देखाई थे, एक जनी सोवत हन, उनका ना बोलाए पावत हन। बचवा, जवन तू करबू, ओकर फल तू पउबू, जवन वो करिहें, ओकर फल वो पइहें। अगर ये पेंशन पे आवत होते न, दुनू जनी कोसिया ले खड़ी रहतू तेल लगावे बदे। आज वो लाचार हन बेचारू, जवन कुल केहेन, हमही तोहई बदे केहे हन। बात तो सही है। आशा लखत हऊ एमे, दुनू जनी सोवत हऊ। बचवा नाहीं जानता, 1 घंटा से बोलावत है, कौनो नाहीं बोलत है। जने खाना दे। हमहिन का हमेशा कहत जाबा। हाँ, हे सुनो, सुनो, तोहई का हमेशा कही, उ हमार भाई, उ ओका कह सकी थे। बात तो सही है। बच्चा जवन तू करबू, तोहार लड़किया बच्चा देखिए, उहे तोहरे साथे करिए, हमरे तोहरे साथे। बड़ी अच्छी बात कही आप। आपन कर्म सही करे। बात तो सही है। दूसरे के जिन देखे। क्या बात है सर। तू करबू तो उहे देखी देखा उहो करे। बात तो सही है। तोहार देवरानियो। बड़ी अच्छी बात कही। बेचारू कब इतनी उमर में खेते में खटत हैं और केहू बूढ़ खटत बे? बात तो सही है। जा बचवा जा, फजियत जिन करा, जाई दे, कैद खानो लाग नहीं बाबू, बहुत गलत कहे हैं। न बहन का मारब चार हाथ, दिमाग सही हो जाए। नहीं, नहीं, कुछ जिन बोला बचवा, खाली खाना लावा, खाई ले, फिर ले जावा, नहीं दिखाए। जा लेता वाला, बैठ खाई ले भी हम। ई लेता जल्दी ले आवा। ला, भुखान हा, झोली उधिरान में ए, तोहरे सुन ना। ले। अरे नाहीं बचवा, ए, बचवा, केहू के ऊपर हाथ जिन उठावा। इज्जत से ना दे पावत हो। अबे समझ ना आया तोरे इतना समझाए, हाँ? मोबाइल देखत देर होत है। मारा बा। सुना, सुना, सुना। केहू के बिटिया के ऊपर हाथ जिन उठावा बचवा, जाई दे। अरे बाबू, आदत खराब देखत ना आया है। इज्जत से रहा। बैठे बाबू, बैठे। ले आवत है, आज कुल होश ठिकाने कइ दिए।